जरा पूत, रुकि जा रे। अरे ए बनवरिया, काहे भागत है? यस रिसियाई अपने बपवा के लेके भागत बा। जा ए बनवरिया, हमहू के लिए चल, हमहू चलब अपन पाप धोवे गंगा में। जीजी, हमहू तोरे साथे दौड़त दौड़त थक जात बाटी। हम का करी, हम ना को आयन तोरे साथे। हम तो सोचन कि बनवारी भैया बैठाइ लेइहैं, हम बनवारी बैठौते नाहीं हैं। जब तोही नाहीं बैठावत हैं, हमें का बैठाई? हम तो बहुत बड़ी गलती कियन। एसे अच्छा सुखई के साथे हम चली गए होइत तो बहुत नीक रहा। हम दीदी बहुत बड़ी गलती कइ दियन जीजी। अब यस राही आइगा, ना आगे जाए के ना पीछे जाए। देखा ललका, हमार दिमाग ना खराब करो, बहुत हमार दिमाग ऐसे ठनका बा। हम ऐसे परेशान बाटी, हमहू जाए के बा कुंभ नहाए। और तुहे का लागत बा, हमें कुंभ नाहीं नहाए के बा? हमहू कुंभ नहाए के बा। लेकिन बनवरिया दहिजरा पूते का करी, इन्हीं बहुत गाड़ा हमें भूज खात बा। अरे हमरे ससुर तो सोचे के चाहिए, हमार ससुरो नाहीं सोचत बा, बता पीछे पीछे हम दौड़त बाटी। अरे चला ठीक बा, ना बैठावा तो देखियो, ना का दाना पानी हुक्का पानी सब बंद कर दे। ए भैया बनवारी, बैठाए ले तो, दौड़त बाटी मोटका, बैठाए ले भैया, काहे नाहीं सुनत बाटे? गरियावत होई 10 गारी, जानबे करते हो कितनी बदजातिया बा ऊ। अरे दादा, कैसे वन्हे बैठाई ली? वह हमार दिमकवा एकदम सबेरे में से खराब कइ ली। जब सबेरे में कहेंस कि सबेरे उठी जाओ, 4 बजे उठी जाओ और जल्दी गठरी मुठरी बांध लियो, कुछ राही क बनावे के धई लियो और गाड़ी से चले के बा, अपने गाड़ी से चलत रहन। लेकिन वह सबेरे से मारी नारद यस मार कांय, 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 कांय हमार मूड़ पिरवाए दी, तो का करी, रिस नाहीं लागी हमरे? हमहू तो मनई हुई, हरदम हमरे सीना पे सवार रहत ही वह। ये हमें मजबूर कइ दिया है, हम का करी? और हमें नीक लागत बा? राही बाटी जे देखत होई सब हमार चार गारी देत होई कि मेहररुआ पीछे पीछे दौड़ती बा, लेकिन करी का हम? दौड़ लिया, घाय गए जाए, उन्हों पेट भर जाए, ओकरे बाद रोकब गड़िया, लेकिन दौड़ लिया ना, मोटको तनिका दुबराई जाइए दौड़त दौड़त। ठीक है, मोटासो थोड़ा दुबराई जाए। बहुत कांय कांय बोलत ही, उतने देहियो बा, उतने बोलियो बा, दोनों उनके वैसे बा। हाँ बाबू, बैठाई लियो, रोक लियो भाई, रोक लियो। हम भले उतर जाई, लेकिन ओका बैठाई लियो, ओका बैठाई लियो, हमें भले उतार दियो, अब तो पहुँचे ही वाला है, ज्यादा दूरो नहीं बचा बा, बैठाई लियो ओका। ठीक बा, ठीक बा दादा, बा किनराई थे गड़िया, तब रोकी थे। अरे ए बनवरिया, अरे ए बनवरिया, तोका काव कही हम, इतना त हमें भूजत बाटे, हम दौड़त दौड़त हम थकी गए। ए बनवरिया, हमहू लिए चल कुंभ नहाए, हमहू चलब कुंभ नहाए, लेकिन ई बनवरिया हमें देखो बताओ कैसे गड़िया लेके भागत बा। हमरे ही बाप एक दहेज गाड़ी होता ने पे लेके भागत बा। जा ए बनवरिया ते गजब ते भागत है, हम काव कही बनवारी। अरे घर का इतना काम करी थे, पूरा टहल करी थे, गोरू बछरू, खेत बारी, घर दुआर बनाइब खवाइब, लेकिन देखो आज बनवरिया के हमरे साथे करत बा। अरे ये हमार लगबन करत, हमार परिवार होई बनवरिया। ये तो सही कहती हो जीजी, यस क्यों नहीं करी, जस करत हैं बनवारी भैया, बहुत गलत करत बाटी। जीजी, अब तो हम थक गए, अब हम नहीं चल पाइब। हमार गठरियो मोठरियो हम नाको गड़िया में धई दिए रहन, हम तो बहुत थक गए, अब बहुत बड़ी गलती हो गई। ऐसा करो, दूसर गाड़ी घोड़ा करो और वही चल चला जाए। ये बनवारी भैया के भरोसे अब हम पीछे पीछे दौड़ नहीं पाइब जीजी, हमार गोड़ वोड़ एकदम पिराए लाग, हम नहीं चल पाइब। का करी बहिनी ललका, हम ई तो बनवरिया बड़ा परेशान कर डारे बा। हमरे बपो के दिनवा गड़िया अपने बपो के बैठा के लेके जात बा, एका का करी हम बनवरिया के बहिनी? अरे बहिनी, हम का करी, न रोए बनत बा, न हंसे बनत बा। इहे मना कहत बा, कहाँ मुड़वा अपन फोरी डारी हम, कहाँ अपन मुड़वा फोरी डारी। अरे, ई कुंभ नहाब ना होई गया, हम ऐसे अच्छा कोनो गाड़ी बस से चली गए होई तो बहुत नीक रहा। ई बनवरिया के साथे हम नाको के जात बाटी। ई बनवरिया हमारे एक बात नाहीं सुनत बा, हम का करी? लेकिन कुंभ ना नहाब तो इतने साल के बाद ई कुंभ आए बा। अमौनी अमावस्या के पहले सोचत रहनी ई कुंभ नहाए ली हम, अमौनी अमावस्या आए गए बा। एमा नहाए लिए कहा दिन बहुत अच्छा बा, लेकिन अब का करी, बनवरिया के नाते हमार तो जियब दुश्वार किए बा बनवरिया, हम का करी बहिनी? देखो जीजी रो ना, देखो जीजी रो ना, रो ना, हमें बड़ा बेकार लागत बा, बहुत बड़ी गलती किए हमहू, रो ना जीजी। यही मौनी अमावस्या के नाते हमहू आयन जीजी, नहीं तो बदियम बसंत पर नहाए लिए होइत, नहीं ओकरे आगे नहाए लिए होइत, लेकिन मौनी अमावस्या के नाते हमहू सोचन कि बड़ी भीड़ बा, बहुत लोग नहात बाटिन, एमा नहाए कहथिन कि बहुत बड़ा उद्धार हो जाता, सीधे स्वर्ग में जाथिन मनई, यही नाते हमहू परेशान बन, सोचन जीजी के साथे निकल जाब। अब आओ बैठ जाओ, बहुत दिमाग खराब किहू, दौड़ लिहू, पेट भर गया तहार, का बा, काहे रुकी गयू? आओ बैठो। अरे नीक किहो भैया, बैठा लियो इन्हन के, बहुत परेशान होइ गई दूनो मिला। बहुत नीक किहो भैया, काव कही बनवारी, बहुत बहुत तहार धन्यवाद, तू बैठा लियो इन्हन के। अरे मोछड़ऊ, तू बोलेउ ना है, तोहार तो मोछ उखाड़ के हम बहाई दिए। तू का जात बन मोछड़ऊ, तू ही तो इतना बिगाड़े बाटे हो अपने औलाद का। तू हो जौन बूढ़ा बाटी, वही दू जने तो मार बिगाड़ दिए बाटे, तबे तो इनका मना इतना बड़ा बा। हमरे ही बापे के दिन हुआ, हम एक गाड़ी में नहीं बैठावत बाटी, और कुंभ नहीं नहावे हम लेके चलत बाटी। तुम्हें तो तारे लई जात हैं, तुम्हें तार देंगे। अरे तो हमार बसा चलत तो तुम्हें वहीं ढकेल देत हम। मोटका, यही नाते, यही जीव के जरे तुहे बैठावत नाई रहन, तू करकत चालू किहू, तू करकत चालू किहू। अरे जौन कहे के बा तौन हमें कहो, हमरे माई दादा काहे कुछ कहत बाटी? अरे मोटका, तू काहे इतना लड़त रहत हू जब देखो तब? काहे हमार खुनवा पियत हू तू? देखो बनवारी भैया, तू चुप होइ जाओ और जीजी तू चुप होइ जाओ। देखो नहाए चलत बाटी, कुछ गाना बजाना कीन जाए, तनका नीक लागे, राही बाटे जे चलत है वो खुश हुए। नहाए चलत ही भगवान के दर्शन करे, गंगा मैया के, और केतना लोग नहात बाटिन, तोहे लोगन के झगड़वे नाई ओरात बा। तू सही कहत हियो बच्चा ललका, तू सही कहत बाटिउ। इनके दुइ जने के लड़त देखत देखत तो हमार यही नाते मना कहत बा, वहीं कुंभवे में हम रहि जाई, कौनो बाबा के साथे बबाई जाई, इनके लोग के, इनके घर ही ना आई। हमारी अखाड़ा में बाबा लोग बाटिन, उन्हीं कौनो बाबा के साथे देखी था, नाहीं तो हमहू चला जाब। अब अइबे नाहीं करब इनके साथ में। तू काहे जाबो, तू काहे जाबो दादा? तू तो हमें पैदा किहो, इतना बड़ा किहो, तू काहे जाबो? अरे जाए के बा तो इन्हें मोटका के पठाई दी, जाए बबाई जाए, मोटका कुल बाबन के साथे चली जाए। अरे हम जात बाटी, दुइ चार दिन तो अब रहबे करब, गंगा स्नान करब, बढ़िया डुबकी लगाई कि यहाँ जा बबाए, जा बबाए बा तो तुहें बबाओ। अब हमारा अब मूड ना खराब करो, अब चुप्पे चाप खाली गाड़ी चलावे ध्यान दियो, अब बोल्यो भर ना, एका जान लियो, अब चुपचाप बोल्यो ना, हम चलते दुइ ठो गाना बजाना गाई। अच्छा गाओ मोटका गाओ। गंगा मैया में जब तक ये पानी रहे, मेरे सजना तेरी जिंदगानी रहे। गंगा मैया में जब तक ये पानी रहे, मेरे सजना तेरी जिंदगानी रहे। चलो सखियां मिलके हम संगम नहाएं, चलो सखियां मिलके हम कुंभ में नहाएं, कुंभ में नहाएं और हम तर जाएं, कुंभ में नहाएं और हम तर जाएं, अपने पापों को हम गंगा जी में धो आएं, अपने पापों को हम गंगा जी में धो आएं। चलो सखियां हम संगम नहाएं, चलो सखियां हम कुंभ मा नहाएं। जीजी, बड़ा नीक गाना ई तो बा। मैं मांग लायो हो गंगा मैया से बरदनवा, मैं मांग लायो हो गंगा मैया से बरदनवा। मैं मांग लायो हो गंगे मैया से बरदनवा, मैं मांग लायो हो गंगा मैया से बरदनवा। मैं मांग लायो मैया से हाथ के चूड़ियवा, मैं मांग लायो मैया से मांग के सिंदूरवा, मैं मांग लायो हो गंगा मैया से बरदनवा। मैं मांग लायो हो अंग के चुनरिया, मैं मैया से मांग लायो हो अंग के चुनरिया, मैं मांग लायो हो पैर के बिछुआ, गंगा मैया से वरदान मांग लायो हो गंगा मैया से वरदनवा। अरे मोटका और ललका, तोहरी लोग तो बड़ा नीक गाना गायू, मन प्रसन्न होई गे भाई। चलो पहुँच गए, चलो उतरत जाओ, अपन गठरी मोटरी लियो, चलो नहाई लीन जाए अब। पहुँच गयो बाबू, चलो ठीक बा, चलो हमहू आई गएन, कम से कम ले आयो हमें, हमहू तरी जाब बेटा। चलो अच्छा बा, हमार बेटवा होई के तू अपन फर्ज पूरा निबाहत बाट्यो। बड़ा खुशनसीब हम बाप बाटी कि जौन हमें कुंभ नहवावे लेके चला आए, ओहो मौनी अमावस्या के पहिले। ठीक बा दादा, अब उतरो, पहुँच गए। सब धोइ लियो, सब धोइ लियो आपन पाप, हाँ पाप, हम कुंभ नहाए आयन है। सब धोइ लियो आपन पाप, हाँ पाप, हाँ कुंभ नहाई के। अरे ललका, अच्छे से डुबकी मार मार नहाई लियो। अरे बड़ा मजा आवत बा। अरे कुंभ का पानी लगते नाई बा कि ठंडी बा। अरे गंगा मैया यस गरम गरम पानी दिहे हैं। अरे ललका, अच्छे से नहाई लियो हो। हाँ जिज्जी, हम तो खूब डुबकी मार मार नहात बाटी, तू खूब नहाई लियो जिज्जी। दादा, अच्छे से डुबकी मारो, अच्छे से नहाओ, खूब डुबकी मारो। हाँ बाबू, हाँ, बहुत डुबकी मार मार नहात है, तू नहाओ अच्छे से। हाँ बाप बेटवा कुल अपन पाप धोई लियो, धोई लियो आज गंगा जी में कुंभ में, आज नहाई लियो, धोई लियो आज अपन पाप कुल धोई लियो जाए, दोनों जने बहुत पापी है ये, धोई लियो ये कुंभ में कुल। जीजी, हमरे लोग का बदा रहा, हमरे लोग चला आई गए, आई गए, ये कुंभ स्नान होई गए, जान लियो, बहुत नीक भय। चलो जीजी, खूब होई गए ना, डुबकी मारी भई ना, अब चलो निकरो, चला जाए। हाँ ललका, नहाए भए, चलो निकरो, चलो निकरो। मोटकी से बोले के मना नाई कहत, इतना दिमकवा खराब करत है। ठीक बा, आप सब जने निकरत जाओ, चलो। चलो नहाई लिहो, धोई लिहो अपन कुल पाप। चलो ठीक बा, ले बैग पकड़ो और कपड़ा उपड़ा अपन बदलो, चलो अब। हाँ, हाँ, धोई लिहन। तू बाप बेटवा धोई लिहो तो हम धोई लिहन। लेकिन चलो, लाओ बैगवा लाओ, हम कपड़ा अपन निकारी, अपन चली। जीजी, लेकिन बड़ा बढ़िया स्नान भय, बहुत बढ़िया स्नान भय। अरे दादा, हमार कहाँ है मोटका? मोटका दादा हमार कहाँ गइन? कहूँ ये डुबाए तो नहीं दियो दादा, तू इतना दुश्मनिया ठाने रहत हो। दादा हमार कहाँ चला गइन दादा? दादा, ए दादा, दादा। अरे दादा, ये इतना भिड़िया बा, दादा हमार कहूँ देखाते नाई बाटिन। अब का करी हम दादा? जा मोटका, तू रहिए से करके शुरू कियो सबेर में से। हमार दादा का जनी कहाँ हैं। मोटका, दादा हमार देखात नाई बाटिन। बाप रे, इतनी भीड़ उमड़ी बा, हमार दादा कहाँ चला गइन दादा? कहूँ ई डुबकी तो नाई लगावत लगावत वही में डूब उब गइन। हम का जानी तोहार दादा कहाँ हैं, हम तो नहात रहन, हम तो अच्छे से डुबकी मारत रहन, कहाँ रह गइन दादा? हे भगवान, कहाँ दादा हेराई गइन दादा? अब बूढ़ा के हम कवन जवाब दे, बुढ़िया तो हम्मा मार डारी ददई। एरो, एरो दादा कहाँ रह गइन दादा? ठीक बा, मेलवा में से निकरो, देखी अनाउंस उनाउंस करवाई दादा, ई हमार दादा तो गजब हेराई गइन। चलो निकरी देखी। अरे ए बनवारी, ए बनवारी, अरे हम भैया यहीं है, भिड़िया म कान कहाँ खोई गएन। अरे हमार बनवारी तू कहाँ बाट्यो? अरे हमार बनवारी तू कहाँ बाट्यो? हम तो समझे में नाई आवत बा, हम कहाँ निवरियन जाई। ए बनवारी। जा ए भगवनवा, हमार दादा हेराई गइन, अब का करी? इतनी भिड़िया में हम कहाँ हेरी अपने दादा का? इतनी भिड़िया बा दादा, कौने पुलिसवा से, कौने से शिकायत करी? कैसे हमार दादा मिलिहैं? अब का करी? जा ए मोटका, तू तो गजब किहू, गजब किहू, हमार दादा वहीं पिछवा नहात रहिन, गजब किहू मोटका। हेरो, और ज्यादा हमरे मूड़े पर गोड़ धइ के ना उतरो। हमार कोनो गलती नाई बा एमा। ठीक बा हेरो, अब मिले, मिले नहीं, चलो, का करब हम? इतना देर से हेरत हई, हमार दादा नाई मिलिन, हमार दादा नाई मिलिन, अब हम का करी? भैया बाबू, अब हम बूढ़ा के कवन जवाब दे? बुढ़िया तो हम्मा मारी डारी, घर में नाई हले गई भैया बाबू। आज तो का बताई, हमार बुढ़उए हेराई गइन भैया बाबू। अब का करी, कुंभ मेला में अगर केहू मिल गइन हमार बुढ़ऊ, तो हेर के हम्मा बताए दिहो भैया बाबू। का कही, बहुत दुख होई गे, नहाए का आए नहीं तो हमार बुढ़उए हेराई गे। अरे हम का करी, हमार दादा नाई मिलत बाटिन, अब हम का करी? अरे बपोई, हम का कही? अरे हमार दादा तो कुंभ में कहाँ हेराई गए, जाने हुई तो हम नहाई ही ना आई हुई। अरे हमार दादा हो। अरे भिड़ियो तो जरे बा जाए बहुत ज्यादा बा, लाखों लाखों करोड़ों करोड़ों मनई। ये भिड़िया में नाई आवे के रहा, मौनी अमावस्या के नाते भिड़िया बहुत उमड़ी बा। ये भिड़िया में वही नाई रहा। अरे भिड़िया के बाद हमरे लोग आए हुए तो ठीक रहा, बहुत बड़ी गलती हुई है। काव कही जिज्जी, अब कौन जवाब दे गाँव गढ़ी में, काव सब कहे कि कुंभ में हेरवाए आई। Hello, hello, police station, hello, police station. आप कहाँ से बोल रहे हैं? पुलिस स्टेशन से? अरे, हमार दादा हेराई गे बाटिन। हमार दादा आए रहन, हम कुंभ में आए, हमार दादा हेराई गे बाटिन। उम्र है 65 साल, हरा पगड़ी बांधे हैं, मूछ बा, ये उनके पहचान है। हमार दादा मिलत नाई बाटिन, हम लोग बहुत परेशान है। कृपया आपसे गुजारिश है कि हमरे दादा के ढूंढे के कोशिश करें। पुलिसवे काव कहिस? काव कहिस हो? पुलिसवे काव कहिस? अरे पुलिसवे कहत बाटिन, अपनी जिम्मेदारी से अपने दादा को ढूंढो, हमार कोनो जिम्मेदारी नहीं, इतनी भीड़ में हम नाई ढूंढ पाई। अरे बाप रे बाप, बताओ पुलिस का करे बाटे? का करे योगी बाबा राखे बाटिन इतना पुलिस, जेकर कोनो जिम्मेदारी नाई बा, केहू हेराई जाए? ई इतना पुलिस का करे भर्ती होत बाटिन, जब केहू कोनो जिम्मेदारी नाई बा? बाप रे बाप, हमार ससुर हेराई गई और पुलिस कहत बा कि हमार कोनो जिम्मेदारी नाई बा। बताओ, इतनी भीड़ उमड़ी बा, हम कहाँ हेरे जाई? अब पुलिस के कौन काम बा? का करे योगी बाबा इतना पुलिस राखे बाटी? अरे अब का करी मोटका, हम कैसे अपने दादा क हेरी? अब का करी, पुलिसवा तो गजब जवाब दीस, बाप रे बाप, अब का करी? योगी बाबा सुरक्षा व्यवस्था सब कुछ तो बहुत साफ सफाई बहुत अच्छा किहे बाटी, बहुत अच्छी व्यवस्था है। कुंभ में नहाए भैया बाबू सब जने आई जात जायो। भैया बाबू, कुंभ के व्यवस्था बहुत अच्छी है। कुंभ में सब जने आए के नहायो। मौनी अमावस्या के नहान के भीड़ बहुत ज्यादा है, सब जने आए के नहायो, लेकिन आपन जान माल के सुरक्षा आपन जिम्मेदारी किहो। ई कौनो प्रशासन के काम नाई है। अपनी जिम्मेदारी से खुद आपन स्वयं सुरक्षा किहो। हमारी ये कहब बा। हाँ भैया बाबू, व्यवस्था बहुत अच्छी है, साफ सफाई बहुत अच्छी है। गंगा मैया सबका खुश रखे और सब आया स्नान करो, बहुत अच्छी बात है, बहुत अच्छा लग गंगा में नहाए के। बोलो गंगे मैया की जय। हाँ भैया बाबू, हमार करबद्ध विनती बा, सब लोग आओ नहाओ गंगा मैया में और गंगा मैया से आशीर्वाद लियो और आपन सुख दुख गंगा मैया के सौंप दियो। गंगा मैया सबके उद्धार करत ही। ये लिए बोलो गंगा माता की जय। भैया बाबू, अगर ये हमार चैनल आप लोग का अच्छा लागी तो ज़्यादा से ज़्यादा शेयर किहो, लाइक किहो, सपोर्ट किहो, ज़्यादा से ज़्यादा लोग सब्सक्राइब किहो और हम एक से एक वीडियो अच्छा अच्छा बनाए के लाइब। और हमार यह जौन कथा नाटक में कौनो चीज मनोरंजन के लिए है, केहू कौनो दुख पहुँचावे वाली बात नाई है। ये लिए आप लोग के करबद्ध विनती है, कौनो चीज का बुरा ना मान्यो और हमार सपोर्ट किहो। आप लोग का बहुत बहुत धन्यवाद।